अगर आप भी अपने गाड़ी पर, चाहे चार पहिया हुए चाहे दुई पहिया हुए, के नंबर प्लेट पर आगे या पीछे जाति या धर्म लिखावत हैं, तो यह न्यूज़ आपके लिए बहुत ज़रूरी है। ध्यान से देखा जाए पूरी वीडियो। नमस्कार, हम हन आपके दोस्त भानु भैया। आप सभे देखत हैं अवधी बानी, अवधी बानी पर अवधी न्यूज़। न्यूज़ 18 इंडिया लिखत है कि यूपी में अब गाड़ियों पर अपनी जाति व धर्म लिखने पर लगेगा बैन और कटेगा चालान। भैया, बहुत ज़रूरी है यह चीज़, काहे से आजकल देखा जात है कि लोग अपने चार पहिया या दुई पहिया वाहन पे आगे और पीछे देखा जात है कि नंबर प्लेट के पास मा या नंबर प्लेटे पर ही लोग अपन जाति, धर्म, संप्रदाय के उपे टिप्पणी लिखावत हैं, वह पे नाम लिखावत हैं, जो उनके लिए एक परेशानी के सबब होइ सकत है। लखनऊ से यह खबर है। उत्तर प्रदेश की राजनीति और सामाजिक व्यवस्था में जातीय समीकरण बेहद अहम माने जाते हैं। इसकी झलक दोपहिया और चार पहिया वाहनों पर भी गाहे बगाहे देखने को मिल जाती है। आमतौर पर लोग अपनी गाड़ियों के नेम प्लेट पर जाट, यादव, गुर्जर, क्षत्रिय, राजपूत, पंडित, मौर्य जैसे जाति सूचक नाम लिखवा कर चलते हैं। भैया, न्यूज़ 18 इंडिया के तरफ से यह खबर आज प्रसारित भय है, प्रकाशित भय है और यही का यूपी सरकार के जौन ये संज्ञान लीस है, इके पीछे कारण का है, अब वह पे जाना जाए। दरअसल केंद्र सरकार को लगातार ऐसी शिकायतें मिल रही थी, जिसमें यह कहा जा रहा था कि गाड़ियों में जाति सूचक स्टिकर लगाने का प्रचलन ज़्यादा है, जिसके सांकेतिक अर्थ एक दूसरी जातियों को कमतर दिखाने के लिए किया जाता है। लिहाजा सभ्य समाज के लिए ऐसी परंपरा ठीक नहीं। पीएमओ ने इसका संज्ञान लिया है। पीएमओ की तरफ से आदेश यह आवा है कि अगर जौन भी गाड़ी पर आगे या पीछे कहूँ भी जाति सूचक, धर्म सूचक, संप्रदाय सूचक शब्द लिखा है, तो उई गाड़िन का तुरंत चालान कर दिन जाए और कानूनी कार्यवाही कीन जाए। वीडियो आप सबका कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। यही मेर के और भी खबर अवधी भाषा मा सुने खातिर, जाने खातिर, देखे खातिर सब्सक्राइब कीन जाए अवधी बानी चैनल का और बना रहा जाए अवधी बानी पर। जय अवध, जय अवधी।